जनरल साहब, क्या करें? करना क्या है? अल्लाह के नाम पे, जिहाद के नाम पे सबको मार डालो, महिलाओं को छोड़ दो और बोल दो, जाके कह देना अपनी सरकार से। बड़के पापा, बहुत गलत होत बा। अरे बनवारी भैया, हम लोग कुछ नहीं कह सकित का? अरे यार, का बताई, आपन लोग के आर्मी अबहिने हियाँ से मूवमेंट कइके गई है। कौनो हियाँ लोकल आदमी यहाँ जानकारी देत बाटे, हाँ, जासूस है इन्हन के, हाँ, और ऊपर से इन्हन के पता नहीं चलत बा लोकल हन कि कहाँ हन, आहन तो पाकिस्तानिया ही। देखत हा, मारत है पूछ पूछ के। अबे ए, ए, ए टोपिया हवा, ए मुल्ला, ए सारे, धर्म पूछ के काहे मारत हा बे? हाँ, हाँ? अगर हम लोग पूछ पूछ मारे लागब ना, तो तू सारे ओराई जाबा, समझे कि नहीं? हमार फौज अबहिने इधर से गई है, हाँ? उनका बस पता चल जाए, लौट आवे, तो तोहका लोग के ना, काते आधा जिंदा गाड़ दे, इहो समझ ले। अबे सुखवा, हमरे लोगन के गुंडई के आगे इन्हन के चली, हाँ? फौज बाद में आई, लेकिन हम इन्हन के पहले निपोर देबै। जानत ही का इन्हन हमका? बड़के पापा, वही एक ही पीछे टंग आवत बा, ओमे भारतीय सेना लिखा बा। हाँ। आवे दे, आवे दे, सुखवा, जा तहूँ लिया बंदूक उंदूक, इन्हन सारे के आज हम निपोर देबै। अल्लाहू अकबर, हम अपने मकसद में कामयाब हुए। भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। देखत हा, वो जौन जनरल रहन पाकिस्तान के फट्टू, हाँ, जौन जिहाद करवावत रहन, देखत हा सारा भाग गवा। हाँ, भाग गए। और ई आतंकवादिया देखत हा, टेढ़ होके पड़ा बाटे। आवा, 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 सरऊ, हमरे देश के निहत्था लोगन के मारत हा। आवा। बड़के पापा, हम कहे थे बंदूकिया उठाए लेते। अरे यार, का उठाए ले? ई ऑटोमेटिक है, पता नहीं कैसे चलत है। एका सब ट्रेनिंग दिहा जात है ना। अब पता लगा, एका बंदूक उठाए ले हम लोग, अपन सेना हम ही लोग का आतंकवादी समझ के ठोक डावे, तो ई गलत बात है। भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। हमार खून बहुत खौलत बा ई सब देख के। कहत है, का कहत है? कल्लू, देश पहले, हाँ, बाकी सब बाद में। भले कुंवारे रउआ मर जाब, लेकिन देश के सामने। काहे बोलत नहीं है? अरे, इतना ठंडी पड़त बा, कपकपी चढ़त बा तोहका का? सारे भिखमंगा लोग, हमसे लोग से लड़ाई करे चला। सारे जितना तू लोग आटा साल भरे में खात ना, उतना तो हमरे देश में लड़कन पतंग में चिपकाइल जात हैं, समझे कि नहीं? हमरे देश में एक उद्योगपति हैं अंबानी, मुकेश अंबानी, उनके पास जितना धन बा ना, ओसे तोहरा पाकिस्तान खरीद ले, समझे कि नहीं? चला हा लड़ाई कराई। सारे लड़ाई करे वाले टंके में तेल है ही नहीं आए। चला हा बंदूक के सारे लड़ाई करे, सारे नीच कहीं के, हाँ? मासूम पे निहत्थे पे गोली चलावत है, आ एक बाप के औलाद हो तो सारे तो नहा आवा, इंडियन आर्मी से लड़ाई करा सामने सामना, चूहे की तरह का करत है? बड़के पापा, हमार भारत देश है बहुत बड़ा बोरा, ऐसन सारे हैं चूहा, चूहा बोरा उठाई पावत नहीं, यही से थोड़ा थोड़ा कुतुरत है। आ यही चूहा के एक दिन लाते तरे दबाई के मार डावा, नहीं तो धीरे धीरे पूरा चूहा कुतुर डाई बोरई, समझा? आ ई चूहा कुतरे में ना अपने देश लोग के हाथ बाटई। अबे मार, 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 सुखवा मार, का लखत हा, मार सारन के। ए बनवारी भैया, मारत तो ही, शरीर हल्की बा, निशाना चूक जात बा, बंदूक बड़ी बा। मार सारन के, मार, एक्कौ के जिंदा मत छोड़। हाय अल्लाह, बचा ले। अल्ली अल्लाह ना बचाई, साले काहे नल्ला बने तई, नल्ला के अल्लाह नहीं बचौते, समझे कि नहीं? सही कहे बड़के पापा, जे सही काम करे ना, ओकर ऊपर वाले साथ देते हैं। ये गलत काम करे यहाँ, गलत काम करना, गलत नतीजा भुगतई। ए कलुआ, ई सारन का लगत बाटे कि एयरफोर्स आइ गई बा। हाँ, राफेल आइ गई बा। अब पीछे हट जा, जा। ओका अपन काम करे दे, नहीं ओकर चपेट में हम लोग आ जाबे। बड़के पापा, जब तब इनका आतंकवादी सबके सरऊ हरन के निपोर न देब ना, पीछे ना हटब, चाहे जौन होइ जाए। एक गवा। भारत माता की जय, जय। देश के खातिर जान भी दे देंगे, जंग अभी है जारी। देश के खातिर जान भी दे देंगे, पुरुष हो चाहे नारी। बनवारी भैया, अब हम लोगन के जिंदा रहब के जरूरी बाटे। पहिले तो सोचत रहे कि रड़ुआ जिंदगी का है, अब समझ में आए कि कुछ तो कामे आए, देश के लिए कामे आए। आज हम छोड़ब ना, चाहे मर जाब। धरती पे सुखे कौनो चीज व्यर्थ ना आइबा, बस ओकर सही इस्तेमाल करे आवे चाहे बस। गोली भरे रहो, दनादन ताने रहो, एक्कौ के जिंदा ना छोड़े। बड़के पापा, जवन जिंदा छूट जाए ना, और रात के पानी छोड़ दे डैम के, हाँ, सब सारे डूब के मर जाए। बतावा, हम लोग शांति से जिए चाहे थे, तरक्की करे चाहे थे, टेक्नोलॉजी बढ़ावे चाहे थे अपन देश, हाँ, भारत देश हमार क्षमा याचना करे आवत बा, तो क्षमा करत करत ये लोग कपारे पे चढ़ गए हैं। अब क्षमा याचना बंद। सही कहे, पृथ्वीराज चौहान भी 17 बार बाहर से आए गोरी के भी क्षमा करे रहन। का करे? धोखा दे के मारे। यहू के क्षमा करत चला आवत बा 1947 से। अब ना होई, अब क्षमा याचना ना होई, अब बातचीत ना होई, बहुत होइ गा बात। अब देव सारे के दनादन लात, चाहे जवन दुश्मन होए हमारे देश के। सही बात है बड़के पप्पा, सबको मारो धो डालो, डिटर्जेंट एक पाउडर जैसे। हाँ। कलुआ चल पीछे हट जा, राफेल आइ गई बा, अब आपन काम करे। चल, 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 बगल हो जा। देखा था बम गिरावत बा। अरे मारा बड़के पप्पा, मारा, मारा निशाना से, मारा सारे के जाए ना पावे। अल्लाहू अकबर, हम नहीं छोड़ेगी तुम हिंदुस्तानियों को, एक एक करके मारेगी। पहलगांव में मारा, तुम लोग कुछ नहीं कर पाया। अबे कलुआ, शॉर्ट गन से मार। हाँ, हाँ, नीचे, नीचे कमांड सेंटर में दे। हाँ, दे, दे, दे। काव दे? टैंक ऑपरेटर के बोल दे, निशाना लगावे, मारे भड़ाक से। देखा बड़के पापा, लगा, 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 एक टैंक गवा इनकर।